सूता जाए। अब्बे आइत है बेटा। हे, अभी सूता उता ना जाए हो। काहे, कोनो बात है का मम्मी? हाँ, पोल्लर के माई आवे कहे रही आज। रोजे तो बनाई खाई के सूते के रहत है, एक रोज जागिन जाबू तो का होइ जाई? अरे टोला मोहल्ला मेहरारू हुए, रोज रोज रउरियात रही आवे करती। कल्हिया चली गयन करमुआ के साग खोटे, गढ़ा के किनारे आई, कहत ही, "अरे चाची, एक रोज तोहरे घरे आई, बड़ा दिन होइ गया नाई आयन।" कई रोज से रउरियात रही तो हम ही कहन, "दादा अच्छा चली आयो।" तो कब आई हैं? ए मोरी मैया, वो भी गयू का? सूते का बड़ा जल्दी रहत है, इतना कमवा करे के जल्दी नाई रहत, जितना तोहरे लोग का सूते के जल्दी रहत है। अरे दादा, हम सूते उते के नाते नाई कहित है, वैसे पूछित है कि कब अइहैं। अरे मने कौनो टाइम वाइम बताए रही का? दुपहरिया मा कहे रही। ओ हे सुनो, अगर आई गई पोल्लर क माई, तो जाए लगिहैं जब, तो कह दियो, "ये चाची, अरे रुको तनी रंग मेहावर लगाई दी।" हमरे लोग के जमाना रहा, तो हमरे लोग ऐसे पूछत रहन जो गाँव घरी मेहरारू आई जाए। तो दादा जाई रंगा हम घोर ली, रंग वंग नाई घोरा है, का पता रुकिन जाए कि लगवावे करती तो रंगे ना घोरा रहे। वह लियो, वह आई गई। आवत ही, आवत ही। गोड़ धरी था चाची। अरे आओ हो पोल्लर क माई, आओ, आओ। अरे तू ही का गोरे मारा बैठी रहन। ए मोरी मैया तो मुड़वे पे खड़ी भई। और कहो दुल्हनिया, ठीक है हयू? हाँ चाची, हम ठीक है, अपन बतावा जाए। अरे हमहू ठीक है, बड़ा दिन होइ गए तो कहन जाई दुल्हनिया से भेटाई ली। उहे जब हमरे बहिनी वहिनी आए रही तो आए रहन तुहे देखाए, और कि तो उहे जब तोहार गोड़वा टूटा रहा तब। हाँ चाची, बड़ा दिन होइ गए, हमहू आपका नाई देखे रहन, बैठा जाए। ये मोरी मैया लप से बैठी, चली आई सुता बैठा नाई मिली। आए दुल्हनिया, कुछ कहे है दुल्हनिया? नहीं चाची, कुछ नहीं कहन है, बैठो हम जाई चाह वाह बनाए लाई। नहीं दुल्हनिया, चाह वाह नहीं पियाब। अरे यह भेटाए के मारा चली आए रहन, बड़ा दिन होइ गए रहा नहीं देखे रहन। अरे कहाँ है छोटको देवरानी तोहरे? अरे होइहैं कहूँ कुछ करत धरत होइहैं। और नहीं के जाना सुतत बैठत हूँ अपने कमरा मा। सुते बैठक टाइम है ना दुपहरिया मा। अरे दुल्हनिया नीके रहत हियो? अरे निमकी अकेले रही हैं और लाला वाला नाई हुई? अब नंबर लगाओ। आ कुछ ना चाची, एक्के के जमाना है, एक्के राखब। का हुई 16 ठो लड़कन? ये पतोहा, ये निमकी के मम्मी, अरे खाना वाना खाए बाटी के वैसे बैठी है? अरे बूढ़ा, अब तो मुँह पे करबू आने के मुँह पर। नहीं मम्मी, खाना वाना कुल खाए बाटी। अच्छा छोटको खाए ही? हाँ, हाँ, वनहु खाए ही, सथमे खावा गए दोनों जनी। देखो चाची, अपने पतोहन का बड़ा ख्याल राखे लियो। अरे दुल्हनिया, छोटको के कुछ है भाई? ई लागत है चाची, है कुल पता लगावे के नाते आ जाहियो का? आशा वाशा तो नहीं होई गई हूँ? नहीं, कुल पूछब जरूरी है। अरे ढेर रोज होई गब चाही। अरे परपंच चाहियो। आए दुल्हनिया, कुछ कहे है दुल्हनिया? कुछो नहीं चाची, है कही थे कि बड़े दिन बाद आयु, बड़े कामे रहू का? नाही दुल्हनिया, कौनो कामे नाई रहन। यह काकी चली गई रही नैहरवा जब अपने, तो आयन बहरवा, तो देखेन बड़े जने खड़ा रहे, तो लौटी गए रहन, और एक मारा आए रहन। हे हाँ, पापा रहा होइहैं बहरवा। हाँ, तो उनके समनवा नाई परी तरी तो लौटी गए रहन दुल्हनिया। तो कल्हिया काकी गए रही गढ़ावा किनरवा केरमुआ का साग खोटाए, तो कहन काकी पतोहियन का देखे बड़ा दिन होई गए, तो कहीं भी हम चली आए देखी जायो। नहीं चाची, ठीक किहा गे चली आवा गे, हमरो बड़ा याद आवत रहा है आपका। और दुल्हनिया तहार माई दादा नैहरे का ठीक ठाक हैं? हाँ चाची, हमार माई बाप ठीक हैं, सब नैहरे का। चलो ठीक है, नीके चाहिए दुल्हनिया। अच्छा दुल्हनिया, वो दुआरी का गेट बीने जानत है? हाँ जानत रहन, लेकिन तो अब भुलाई गयन, वह कुल मा नाई ज्यादा इंटरेस्ट है। ई दुआरी गेट सेट बीने मुने कब नाई मन कहत। अरे दुल्हनिया, हमरे बिटियावा काढ़े बीने वाला डोरा वोरा लइके आए बा कुरुस उरुस, तो कहत रही एक दिन जाबे भाभी से सिखबे दुआरी गेट बीने। तो होशिया करे अगर आवत होई तो बताई दिहे दुल्हनिया। अरे उ कुल बड़ा मगज मारी रहत है, आदत छूट के चाची। अब वह कुल मा सही बात है, एकदम सही कहित बाटी, तनी कोही इंटरेस्ट नाई है। अरे नीक बेकार जौन कुछ जानत होए बताई दिहे दुल्हनिया। हे निमकी के मम्मी, अरे वही टड़वा पे आम धरा रहा, तहार और तोहरे देवरानी का संती, खाए रहे दोनों जनी कि नहीं? ना खाए होए तो दोनों जनी खाए लिहो बाँटी बाँटी आपन आपन हिस्सा, ठीक है? अरे बूढ़ा बहुत मुँह आने के मुँह पर। ठीक है मम्मी, खाई लेबै। देखो चाची केतना ख्याल राखेली पतोहन का। करे दुल्हनिया। हे मम्मी, आओ सूते, बहुत बतुआत हियो। मम्मी, आओ। अब्बे आई थे बेटा। ये जुनिया दोपहरवा के सूतत होबू नहीं दुल्हनिया? अरे दोपहरिया में सब जनी आराम करैली, हमरे घरिया कौन काम है? माजो सैतो बनाओ खाओ के बाद सूतो उतो। हम नाई दादा सूतो उतो करती रोकित। दुल्हन बहुरिया हुआ काम धाम निपटा के सुतिहैं ना तो का करिहैं? देखो चाची पतोहन का बड़ा ख्याल राखेली कि नाई दुल्हनिया? मम्मी, आवो। बैठा जा चाची, नाई चहिया पिया जाई तो पनिये लइ आई, और निमकी बड़े जोर निदानी बाय। अब बिना हमरे के नाई सूती। नाही दुलहिनिया, रहइ दो पानी वानी, खाना खाई के आई। तू जाओ, जाओ तू सूतो लड़का लइके। हाँ तो है। अरे दादा, रंगा पोछ ली। हे चाची, जाई रंग घोरी लाई लगाई दी आपके। नाही दुलहिनिया, कहियो दूसरे घरी आई तब। ये बड़कऊ, जाओ सूतो जाओ। देखो चाची, बड़ा ख्याल राखेलू पतोहन का, कि नाही दुलहिनिया? हाँ चाची। चली थब दूसरे घरी आइब दुलहिनिया। अरे चाची, तो चक्के में खड़ी होई गयू। नाही सुतो बैठो दुलहिनिया, तोहरे लोग का टाइम होई गा है, नाही ठीक लागत ऐसा है। चली थे काकी, दूसरे घरी आइब। अच्छा ठीक है, ठीक है, आयो। मम्मी अब आओ। आई थे बेटा, आई थे। हे, अब का सूते जाबू हो? उतने देर तक गोल्लर के माई आई बैठी, ओकरे बाद जब सूत के उठे के टाइम होते तो तू सूते जाती हो। कौन सा एक रोज नाही सुतबू तो कुछ हो जाई? अब देखो कस बात बदली। मम्मी आओ। अरे मम्मी चली जाई, निमकी के नाते वका फुसलाई ली तनिक भार, जब उ सूती जाई तो चली आई उठ के दादा। ठीक है, जाओ देखो, सुता सुता नींद न मार दी हो, अब उठे के टाइम भा है।